पूछा। पड़ोसन से तोहार चक्कर चलत बा का? हाँ, ना, ना, ना। पहले चलत रहा का जो वहाँ गया? ना, नहीं। सही सही बताए द्या। No, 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 no. हाँ, हाँ। अरे, नहीं। तो सुधरबे ना है? बाबू देखा, दिन भर काम काम करत रहे, हमका एक टाइम खेलू लेई। एक टाइम खेलू हुई, एक टाइम। ससुर बनाती घूमे निकल के हुई है कतो। ई ना कि नहाए धोई मनाई धारा होई गई। अरे दैया रे। हाँ। का काका? का बा बेटवा? कहाँ गए तोहरे पुत्तर? मतलब आ गया उनका घूमे भी नहीं रहे। नहीं, नहीं, घूमे बिना ना, असल में तनिक काम रहने, हमारे बोआवे के रही आलू। हाँ, और कौने काम से तू हेरबा करबे? अब कहा तई काका? हाँ। का बा, ई ऐस के बहाई देता हो? तोका ना पता बेटवा? नहीं, हमका तो ना पता है, ई कौनो चीज बान है, उन्हें बिना बनावता है का? नाही बेटवा, जानता है ठंडी आ गया है जोरदार। हाँ, हाँ। तो हम कहे व्यवस्था कर ली पहले से। अरे कौन व्यवस्था, ई ठंडी रोके, हैं? का स्वेटर वेटर खरीद ला राजू, ये का पहिने ओढ़े का पउब्या? अरे पहिने ओढ़ब ना। तब? या तो बनावत ही बैठका। बैठका? हाँ बेटवा। अब बैठका तो वह बनाया हुआ हुआ। अरे बेटवा, वो तो बैठका है ये आटे। हाँ। ये आटे बीड़ा जेका कहत ही, बीड़ा। अच्छा, अच्छा। असल में पीढ़ा और ईटा रख के बैठे हम ना। हाँ। अब जानता है बुढ़ापा आदमी दिन भर तपता तापित है। नहीं, नहीं, सही है, सही है। ओका रखित तो निचवा कल्ला लागत बैठे बैठे। हाँ, बात सही कहा था, तकिया उकिया लगा नहीं सकते। हाँ, ई रहे ना तो गुलगुल रहत पैरवा थोड़ा। अब वैसे तोहरे थोड़ा बवासीर के शिकायत है। अब बेटवा करे तू मजाक, हाँ? अब एमा मजाक कौन करता है यार? अब बीमारी जौन है, वो बता देता ही हम, और का। अच्छा, कहाँ, हाँ? पता ना, निकला हुई कतो ससुर नाती घूमे। अच्छा, हम कहते चलते लुइये, तुहिन तनी बोआई देते, कुछ करे के ना है ना, बस ऐसे धरे के है बस, बाकी मेड़ी उड़ी बांधे वाले यहाँ सब। नहीं बेटवा, भाई, मेकअप बना ली, कहे से वहीं बैठे में दिक्कत होत गया थोड़ा। चल फिर ठीक है, जाई देख ली, निमरू हरे का या मंगरू हरे का। ठीक है बेटवा, और कौनो काम होए बताया। चला ठीक है। खांची उची भी नहीं खोए, पलरी उलरी बताया। अरे दैया हो। ससुर के नाती का जनी कहाँ घूमे गए हैं। जौन से कहे रहे कि गढ़ा उढ़ा खोद के रेडी कर दिया, कौड़ा 12 जून हो जाए भाई संझा की। आय, आज आवे तनका हम बतियाई करे रे। तो इतना इन्हें ना रख ली नहीं पहले से। आज नहीं कहाँ घूमे गए बाटी। बैठ ना पाइत करियाई से हम चली खोदी। अरे माई हो। No, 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 no. अरे माई। कस बाबू एकदम पगला उगलाई का, का? अरे अपने गोरू भैंस ना बाटन जो तू खूंटा गाड़े बिना गड़हा खनत हा। ससुर के नाती, तोका काव कहे रहे? काव कहे रहे? अच्छा, बाबू, हम तोरे जेब से पैसा निकाल के ना गए चीनी लावे। चीनी, चीनी के ना कहत है तोहका हम। तो यह कह रहा है, ये बिना चाहिए ना बनी आज अपने खिया। साले तोहका पता है हमका कितना जड़ात है ना? एका कहे रहे, कौड़ा गढ़ा बनाई दे, हाँ? को भुलाई गए बाबू, चला गए जो ना गोली खेले। गोली खेले गए रहू कि और कतौ गए रहू? कि बेगारी करे गए रहू ना तू? चाटक पाई गया तू ना? टिकिया समोसा ना? तो का करी जब पैसा वैसा ना देते? पैसा ना का के खोदे फिर? जड़ात है, कौड़ा बारे का है हमका? आज बाबू बिना खानन बार लेवा करा का, ना खनबे त का बरबे न करे। साले नहीं के ज्यादा जबान न चलाना है, मुंह में खोंच दे। जौन दो तीन ठे अलुइया ओका भूजी थे, ऊपरा कहाँ भुजाए भाई? अच्छा, लावा जा खान दे। हाँ, खोदा जल्दी। अक्का रे। हाँ। नहाए वहाए कि ना आज? कई दिन होइगे तोका नहाए? बाबू, हम ना नहाए, हमका 3 दिन होइगे। ससुर नाती, 3 दिन होइगे, 3 दिन होइगे। घूमे एक दिन भी टाइम यहाँ है, लेकिन नहाए धोए टाइम ना है। कौने टाइम में नहाई? सवेरे उठी जड़ात रहे, दोपहरे कोनो काम करत रही, अब संझा होइ जाए तो और जुड़ाए लागत है। और जुड़ाए लागत। सवेरवा नहाए ले ओकरे जब पनिया गरम रहत तो। कहाँ गरम रहत बतावत है, नलका के लगे खड़ा होइ जा, जब बूंद परत तइयो जनात है। और सुना हमार बात। हाँ। एक काम तोका और बतावत है। कौन काम बतावत है? जौन बजरिया खेत जोता, जौन चीखुर बिनी है ना? हाँ, हाँ। खुथवा ओके। हाँ। वही सब गजा ओका आज काज उठा लाया, नाहीं गाँव का और लौंडा भर ले जइहैं तापे बिना। नहीं, ठीक है बाबू, बिहान सबेरहिन लाउब, आज ना। चले सजवा के सब उठा ले जइहैं भाई। चलो ठीक है, खांची में भर दे, चला आया उठा ले। हाँ, एका कंप्लीट कइ के ओकरे बाद जा लेके आवा। ठीक है। हाँ, ओकरे बाद कौड़ा जला दे हमार। ठीक है। अरे राम। का हो लखलू? का हो बे? कुछ ना यार, बाबू क हमरे बहुत जड़ात है, तो ई बिना जौन है, तब तो तापे बिना गड़हा खनत ही। कहत रहे? हाँ। चलता हाकी खेले? हाकी खेले ना जाबे यार, अबे बाबू हमरे कहे यहाँ जौन है चीखुर बटोर के लावे का है, अगर चला जाबे यार तो बाबू हमरे बिगड़िहैं। अरे यार, छोड़ते हैं, का सब चलते हैं हाकी खेले, एक जने कम है, एक जने तो काड़े यार, तू हमारा मेन प्लेयर है। कबे हम मेन ही? और का यार, तू इतनी तगड़ी फील्डिंग करत है यार, हम का बताई तोका। चल बे, ठीक है, रह दे, एक बाद में कर ले। हाँ, चला, चल। No, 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 no. हियाँ का हेरत बाटा? अरे यार, ई तीन ठी अरमूद रहन। हम सोचे खाबे, और तू पहिले न हमका लागत निभोट के खाई गऊ। अरे खाए वाली चीज रही, खावा ना जाए का? अरे तो हम इतना दिन से रखावत रहे कि अब पाके, अब पाके, जौन दिन पाके खाए लेबे, ओकरे पहिले न तू जौन आटे चबाए डाउ। अच्छा, एक ठे तोसे सवाल पूछी? नहीं, नहीं महारानी, सवाल ना पूछा। सवाल पूछा तो उल्टा सीधा कही हमइन के फंसावत हू, और हमइन के जौन आ दो चार झापड़ लगावत। नहीं, आज बहुत सहल सवाल बा। अच्छा, पूछा। अच्छा, एक बात बतावा। का हो? तोरे दिमाग में सबसे ज्यादा कौन लड़की के नाम चलत है? हमरे दिमाग के में? हाँ। सोना। का कहा? सोना। दिमाग में सोना आ रहा थी हमेशा, हाँ? हमार नाम ना आ सकत? अरे तोहार नाम अब तू दूसरे लड़की के पूछत या ना, ई ना कहू जौन आटे हमरो बता सकत है। सोनम तोहार गर्लफ्रेंड है इनका? सोनम ना, सोना। अरे वो नहीं, सोना। कौन गर्लफ्रेंड? सोना, हम जौन होता सोना चांदी वाला सोना हो तो कई बात करते ही। No, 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 no. सोचे लड़की है ना भाई, तोहार गर्लफ्रेंड होती ना, जैसे उठाए के लाई तो उनका कूट काट के ना एकदम चटनी बना दी हम। हाँ भाई, ऐसे तो यही है, तू उठा लो तू। अच्छा, तोसे दूसर सवाल पूछी हम? हाँ, देखा, 25 हमसे सवाल है, सवाल ना पूछा, समझती है कि नहीं? अरे, ओका कुछ बोले ना, हाँ या ना में जवाब दे बा बस। पूछा। पड़ोसन से तोहार चक्कर चलत बा का? हाँ, ना, ना, ना। पहले चल रहा का जो हाँ गया? ना, नहीं। सही सही बताए द्या। No, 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 no. हाँ, हाँ। अरे, नाही कहत ही। ठीक, ठीक ना, सुधर जाइए, जान ल्या। हर सवाल में मन के फंसावत होती। का वैसे सहूरे पे काम ना होए, चला चुप मार के। हाँ, चला आवत ही। आई कोहड़वा त यहीं देखे रहे, लेकिन देखात नाहीं न कहाँ बाटे। मिल जात तो आज काम हो। हाँ, हेरत क्या हो? कुछ हेरत ना रहे है। हाँ। वो असल में ना जात रहे तब हनवा ना, हाँ। तो हमरे काका का बेटौना, वो यहीं फेंक दिस जो ना गेंदा खरीदे रहन, वो देखा यार। गेंदा हेरत हा, कोहड़ा हेरत हा, हमार जौन लगाए बाटे। चल मरते हैं, कोहड़ा हम का करब यार, लइ जाए के? कोहड़ा सोहड़ा हमरे केहू खाबे नाहीं करत। हाँ, नहीं, जैसे बतावत हा। अरे यार, हम कहत हई, हमरे साग सब्जी फराद रहत खुदई बाजार से आवत है। चला ठीक है, कहत हई। का? हाँ। हमरे बेटौना के देख्या का? अरे यार, तोरे बेटवा का हम ठेका ली नहीं, जौन देखत रहबे। अरे, हम कहे पूछे आए रहे कि जान लियाए के हुआ तुहिन कतौ। अरे, तो पूछे ही के रहे तो यार, ऐसा ना है ना कि वो घरे से गायब होइ जाए, लापता होइ जाए, जाके रिपोर्ट हमरे नाम लिखाई दे यार। तू यार काका, हमका लागत है दिमाग सिमाग तो काम नाहीं करता है शायद। चलो ठीक है, वही खेलत ही यार। हाँ, देख ले, है मुर्गा हो का पता, देख ले। खेले वेले गा का कतौ? नहीं, खेले के तो हमका नाहीं पता है। तो का है, मुँह सेवरियम में का करे जाए? कौनो पता है? आह तो बद दिमागी नू। चला, चला जात है, कहत है। हाँ, जा देख ले। देखे बे, आज उनका सब कैसे पदावा गवा। और का, अगर हम ना होइत ना तो तू ही सब पदते। हाँ बे, तो सही कहत है। और का, देखा जरा कैसे कैसे लफाए लफाए मारत रहे। हाँ बे। हाँ, हम काल अरे मुआ, का लफा लफा मारते साले? घूमत क्या सवेरे से? सवेरे घूमत क्यों? कहाँ घूमत है बाबू, ताप वाला गड़हा खन दी नहीं। गड़हवा खन दे, चिखुरिया कह रहे लावे के लाऊ। उ बाबू का वो सबेरे लाऊ चला गए हॉकी खेले या नहीं साथे। ये तो ससुर बाबिंद भवा यहाँ, तुहुक बाबिंद करती हैं ये। ए काका, बोला ना हमका, ठीक है? काहे के ना बोली? इनका काम बता रहे, तू काहे घर से लिया के चली गऊ? ना गए होते ने। का करे लिया गया फिर? हम तो एक दाईं का करे चला है, ना गए होते न, आप काम करते न। करे? No, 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 no. तो सुधरबे ना है? बाबू देखा दिन में काम काम करत रहे, हमका एक टाइम खेलू लेई। एक टाइम खेलू हुई, एक टाइम, हाँ? तो काहे मारता बाबू, लागत पिरात है। पिरात है साले, काहे बिना घूमत हूँ, घूमत हूँ काहे? ऐसे घूमबू साले, तो के कमवा करे घर? बताओ, हम करे बुढ़ाई दे? तो बाबू तोकर मना करे, ना करे करे, हम आऊँ तो करबे। जौन था हम करिया इस कमजोर है, करबू तो ऐसे घूमत ही है, जौन कमवा पड़ा बा ओका दूसर के उठाए ले जिए तो। ना लइ जइहें बाबू, हम उठा के लाके बिहान सबेरे सब गान देबे। सब बात छोड़ा, हमार डंडा तोड़े, हमरे बाबू के लाठी के हम काटे रहे, जौन भाई हमरे बाबू हमका बहुत बिगड़ी है। तू तो कमाए बोला, टेढ़ी। ओकर डंडा लाके दे दे, तू नहीं, बाप एक लात में उड़ जाए बे भाई तू। हट दही जौने चली गया, तो हूँ घुमावत क्या साले? अपना घूमे, तो हूँ घुमाव। और कतौ ना करे है? नहीं बाबू, करे हॉकी खेले। हॉकी खेले साले, आज के बाद काम पूरा करे के बाद जाया हॉकी खेले, ठीक है ना? ठीक है बाबू, तू तो जैसे स्कूले के काम रहा कि होमवर्क कैले तब। ससुर, स्कूलो जात हूँ, स्कूलो जात हूँ, स्कूल ना पढ़ जाबू तो घर के काम करे न पड़े तोका। हम ये भी ना कहत रहे पढ़ ले साले, तब तो कहू बाबू स्कूले में ना जाब, हमका गुरुजी मारा थी। मारत तो रहबे बहन, दोनों दिन होमवर्क ना कर जात रहे। अब घरे के होमवर्क ना करे, तू मारत है, हम घरो छोड़ के चला जाब। ससुर के नाती, तो कहाँ जाबू, खनवा कहाँ पाबू? ई जौन हरियर है बाटू, ई कहाँ घरे तोहार? भर गया, अब लगन के समय शुरू हो गया, कुल नेवता रहत है। हाँ, ना तुम कटोरा ले लुआई छी। रोड पे चलू भीख मांगू, साले। हमार नाम और डुबा के पूछे चीन है। बे अन्ना से साले बोलत पागल। रहत है। चल गोबर का तू खुद।